गाँव में एक बात और फैली बा, पता न कौन हवे, कहा था कि जर, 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 जर। ये है ऐसा जौन जेल भेजा था। भेजतीन तब गोझी उझी बनी धरा बा। हाँ, शेरवा के आगे सियार का करी। शेरवा के आगे सियार का करी। और दीदी गनवा कहीं कैसे रहा ना, हमरे याद बा ई गनवा। हाँ। हमहू रहे हुए समतिया। हाँ, हाँ। हमरे हाँ गुलाबी भौजी यारिन बहुत जने रहे। नहीं, अब चाहे जौन भी हो, बोल देत हैं। चलो ठीक बहिनी, यही कहा आ रहे हम, और अपन खाऊ पीऊ, अपने परिवार में रहा, तू अपने परिवार के ख्याल रखा। परिवार में तबो है। अब एक हम अपन महिला संगठन जो इकट्ठा करत है। हाँ, बहुत बढ़िया रहे। जे नौटंकी करिहैं, धड़धड़ाई के उनका इधर उधर पीट के बाहर का हटाई दे। ई मगज मारी ना ठीक बा, तो उनके रोज रोज उनके। अब बिहान कहे तू का हुआ मुख्यमंत्री? बिहान जाब विधायक के लगे, विधायक से हर चीज समझब, संपर्क करब, कार्ड बनवाइब, ओकरे बाद तब बताई थे इनकर जौन सोशल मीडिया पर गंदगी फैलाए के मारे नाक काट के धइ दे। अरे यार, नहीं देखी, देखा, हमरो सब देखा था, भाई भौजाई कहत हन कि हमरो बेटियन खराब। केहू ना, केहू न जाए दे। ठीक नाते सोशल मीडिया पर नहीं आवे देते। अरे गन्हौरी है। हाँ। गन्हौरपन का थोड़ी न कमाए खाए ना आवे दे भाई, इज्जत से कमाए खाए। देख ले तो केहू हम देखा, शुरू में हमार भाई ना हमें बहुत बिगड़ा रहे, कहीं ना वीडियो बनावे। सब रोक करे भाई। तब? के देखा, तालाब में एक मछली गंदी होती। वह में थाना में काहे हुए कि सब गंदा हो। गंदी औरत के का बाइकाट कर, हर तरह से का हटावा। सोशल मीडिया पर रहला है ना। चला ठीक बा बहिनी। साथे घूम पिसात है। अच्छा दीदी, हम ई कहत हई, ओकरे मेहरारू का कहे चाहत हऊ तू? ओकरे मेहरारू ही कहे चाहत है, अगर ओकरे बुद्धि हो, समझ हो, पहली बात समझ बा ना। अगर समझ रहे, अपन दब के सही से रहे, जौन जेकर जौन लेहे देहे हैं, अपन ओका क्लियर करें। और ज्यादा ठीक ठाक रही है तो भाई सब शांत रहे। हाँ। अबे तक हम शांत ही, अबे तक हम कुछ नहीं करे है। और जब हम करे चालू कर, न मनी है, तब हम करे चालू करब, तो केहू का औकात ना आवे कि केहू रोक ले। हाँ, सही से रही है, ठीक है, ना सही से रही है, केहू औकात ना भी, चाहे जे मंत्री होई, चाहे जे होई, केहू रोक न पाई। तहार राय सलाह बहुत नीक लाग। और बहिनी, तू ठीक ठाक हो? अरे, तोहसे पूछत है। हाँ, तोहार बॉडी ओडी चौचक बनी बा। हम कहत रहे, देखा नजरियाऊ जिन। बॉडी बन के आज नजर लाग। नजर आवत हो का तू हमें? अरे, बगले के ननद, ननद भौजाई से मजाक करी। करी, वो टीका लगाई देता है। का रे छोटकी, यहाँ आई बात उनके ओरी होई के? और का, हमार दीदी यहीं है। तोसे पहली बार मिलत है, ये बहन से कहियो दाई मिली है। अच्छा, चलो ठीक बहिनी, आनी बहिन, बहिन है ना, आनी दिन आई। हाँ, ठीक। हाँ, चला बहिनी, चलबू छोटका के बतियाबू? हाँ, चला। आओ, बहुत अच्छा लाग मिल के। बहुत सोच समझ के आए हैं, पता नहीं तू मिलबू कि ना मिलबू। बहिनी, हम सबसे मिली थे, कितने जने कहत हन घमंडिन होइ गए हैं, इंटरव्यू ना देती। सुने है कि जवन हउए वंदना दुबे घमंडी होइ गई हैं, केहू के इंटरव्यू ना देती, जहाँ देखा तहाँ मेहरारुअन कुल सन्नाम कइ दे हैं तो। जरई के चाहे, कुछ जने के जरई के चाहे, जरई के चाहे। अब 100 जने में से अगर 10 जने ना जरे तो जिंदगी कवन? सही बात कहत है। केहू जरत रहे, केहू सुलगत रहे, केहू उतार। हमसे बस ऐसे रहा। जिंदगी है कवन कहो? से वंदना के नाम से वैसे ही बटबो। एक बात नहीं ना कहा जात, बात करे खर्रा चाहे गोली लागे छर्रा। छर्रा। हाँ। अपने से एक जेका बोले के मुँह बोले, चाहे जो मन के तो। चल ठीक बहिनी, मऊ चलती गोरू बछरी जाइक बा। घास और सुपारी, अब तोहरे के नहीं हम गाना नहीं गावत है, कितना इतना हमरा रुपया बा। नहीं बहिनी, जा। देखा, अब जिन कहू बोली बोलत है। नहीं जा, मजाक घास की है। अरे कोनो बात नहीं। चला छोटका। चला दीदी। चला, चला थई बहिनी। चला। चला दीदी, चला तही। कौआ बोलत बा, लागत बा कतस पैसा आए। जेल जाऊ तो बोलाऊ जरूर। ठीक बा। बोलाऊ जिन, हम सब जान जा। ठीक बा। जेलिए जात सब जान जा। हम इतना बसी हऊ ना, तू हरे निकरबू, डोड़े डकबू ना, तबई माँ से दिल धक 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 करे, कुछ होत भाई, चला। जेल जाए, पहले ऊपर चली जाई। ठीक बा। चलो, चला, ठीक है, ठीक है। चलो, बाय। Bye bye. का भैया, तू कहाँ रहा हो? ए, यहीं तो रहे, देखू ना क्या? अरे, कौने बेला का है, हर बार झाँके तू देखावे नहीं करत, हम गए सीधा वंदना के लगे। हाँ। हाँ, किस गउँवा मार चर्चा चला ताटे कि वंदना दुबे जेल जात है, मुकेश दुबे के मेहरारू, तोहरो बेइज्जती होता, किस जेल जात जात है? का पता, हमहू के ना पता बा। कौनो केस ओस भवा का? एक हमहू सुने है। हाँ, एक है सुना। कहो। ए, नहीं पता है झुल्लुर के। तो भैया, हम सुने हुए गाँव भर देखत है, जिही के मुँहे सुना, उही के मुँहे केस हो गवा, केस हो गवा बा। तो दीदी से आए हुए समझत रहे तोहरे मेहरारू से। सुने है हमहू, चर्चा चारों ओर चलत बा। अब ई बतावा, इतना पब्लिक के प्यार, पब्लिक के तोहे इतना मानत हैं, जिही के मुँहे सुना, वही के मुँहे वंदना दुबे इतनी अच्छी, इतनी अच्छी, तो जेल कैसे तू जाबा? देखा का होत है आगे। अब भेजाऊ वाले के तो सौदा ही सोचे के पड़े कि नहीं हम जेल कैसे भेजी। ओका बाद में देखा जाए। हाँ, चला ठीक बा भैया, मिले तोहरे मेहरारू से, तोहरे से मिल के अच्छा लागे। तोहरे से के बात व्यवहार इतना अच्छा बा, के भेजे तोहरे से जेल? बाटेन भेजे वाले बहुत हैं। अपन नहीं हैं सब। हमें तो लागत है तोहरे से बदले ओन्ने जेल जाई। देखा, भगवान जाने। अब सोर्स पर भी सबकर बा, भेज सकत हन। नाही भैया। हाँ। अरे हमरे से रात में तू सब जेल चला जाबा, वही बिन तो मिले ही आए हैं कि का मैटर बाटे, लेकिन यह नाहीं पता चलता कौन जेलिया भेजा ताटे। गाँव में एक बात और फैली बा, पता न कौन हवे, कहा था कि जर जर जर, हाँ, कहे जर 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 जर, ई मेहरुआ है कहाँ के? सब एहरे बाहर के हैं। देखा, हम सब एक ग्रुप बनावत है, ठीक बा? कि जितनी मेहरारू, जितना हम सब यूट्यूब हमार फैमिली हैं, जितना हमें से सपोर्ट करे वाले, चाहे वाले हैं, सब जने की यही राय सलाह बा कि एक गुट बनाए के सीधा उनके घरे जाए, जे मेहरारू हो सीधा फाड़ फाड़ मुँहे पे ले दनादन, ले दनादन। अब भैया जे केहू हो, अब ऐसे बोलत ही न, अच्छा थोड़ू न लागे। और का, सही बात। अगर मान ला, अगर तू गलती किहे हऊ, त तोहे अपने तोपन डाले के चाहे। या त वंदना दुबे तोहे कुछ कहिन नाई, तोहार नाम लेके वीडियो नाई बनाइन कि बहिनी, तू ऐसे करत हऊ, तोहे हम तोहार बेइज्जती कई देबै, का कई देबै। जैसे एक मेहरारू केहू सुनत ही त हवा उड़ावत ही। आजकल के मेहरारू यही तनी सुनी, गाँव भर अंदोर करी ही। वंदना दुबे तीन आई करे गई। नहीं। उड़िन त अपने उड़त हईन जे हईन। अब इतना हम त नहीं पता बा। अगर वो ज्यादा अति करिहीं तो उनके संगे अति होए। और का? सही के साथ साथ वंदना दुबे हमेशा दिए हईन और सही के साथ हम सब देब, उनके संगे हमेशा हम रहब। वो जितना फड़फड़ाई को फड़फड़ाई नहीं भैया, इहे कहा यार हम जात हई। छोड़ावे अबू कि नहीं? छोड़ावे क्या था भैया, तू जेलिया पहले जा, जाबत तब तो छोड़ावे आई। चला ठीक बा, तू हो? पूजा जौनपुरिया जिंदाबाद, वंदना दुबे के संगे हमेशा रही। और नहीं, वंदना दुबे के साथ गलत करब, कब करब? जब भैया वो गलत करिहीं तो उनके संगे तब हम न रहब, और जब तक सच के साथ देत रही तब तक उनके संगे हमेशा हाजिर रहब, चाहे आधी रात के बुला लेही, चाहे दिन के बुला लेही, चाहे जब बुला लेही। तोहें का लागत हो ये गलत? नाही भैया, अगर हम गलत समझे होई त तोहरे लगे नहीं आई, हमें ऐसा नहीं लागत। और जिही के मुँहे सुनत है, सब कहत हन कि वंदना दुबे इतनी अच्छी औरत हईन कि इतनी अच्छा उनकर बोल भाषा, गीत भी उनकर सुन के सब इतना पसंद करत हन कि हमरे से घरे हमार सास ओस सुनत हिन। बतावा, केहू के नहीं भरोसा बाटे। नहीं, देखा अब आगे का होत है। चला, जौन होए तो होए दे, अपन बिंदास रहा, जज जा, टेंशन करे ओ नानी। हाँ, ब्लॉग में सुने रहे नानी माई तोहार मेहरारू बोली रही, वही सुने रहे, मऊ कह देत है। टेंशन करे हो। का चाहत हो, फिर से कहे के ओका जौन हो, नहीं। नया करत हो, जहिए हम सब फिर से जाई। फिर से वो दुई केस होई। अरे भैया, तू पगलान है, तोहरे ऊपर केहू केस करही न आए। और जेकर माई दूध पियाए हो, तू केस करे, करे कब करे? जब गलत करबा तब तोहरे ऊपर केस करे ना। जब तू सही है तो काहे तोहरे ऊपर केस होए? बतिया सही बे। हाँ, केस ना होए। चला ठीक बाटे। और अब एक हमार बहिन आवत है, उनहु से रच के मिल ले। मिल देखी ले। उनकर का विचार बा जेल जाई बिना। ठीक बा। हाँ, तनी से डोल डोल हमहू मिलत है सबसे कि गउवा में का होता, केकर का मन चलत अंदर से कि के केकरे ओरी बा। और नानी के नमवा जाने बिन परेशान है, जानी नाई पावत है। चला जान जा, वो जेलिया में वही मिली है। चला ठीक बा भैया, चलत है। ठीक बा। हाँ। पता न का सब बड़बड़ात हैं, बतलात हैं, देखी तब का होता है। का हो? अरे बहिनी, तोहई कब्बे से हम खोजत रहे। ए, तू से काऊ कब्बे से बतलाए जा रहत हूँ। अरे बतियात रहे, काऊ फाने हो तू सभी? ए, काऊ फाने है? अरे त कैसन गाँव भर हल्ला भवा बा कि सब जेल जात हैं। तू ही अर्चना हऊ का? हाँ। अच्छा, बंदना के सगे बहिन हो? अच्छा, केतना जने मोबाइलिया में देखत हैं, देवरान जेठान समझत हैं। नहीं बहिन। अच्छा, अब काऊ खात हऊ बहिनी? गुजिये। अरे राम रे, गुजिया खात हऊ, तोहार बहिन जेल जाता, तू गुजिया खात हऊ? और नौ जेलिया में गुजियो ले जाब ना। हाँ, तो गुजिया लेके जाओ, हमहू अपने भाभी से, बहिनी से कह दे कुछ न कुछ लेके ही जाए दे, भगवान करे ई दिन ना आवे, जेल फेल जाए के पड़े। हम ई कहत रहे कि का सही बतिया है क्या? कवन? ई है कि जेल जाए के, के है ऐसा जौन जेल भेजाता? भेजतीन तब गोझी जी बने धरब। कहो बहिनी, सुनत है जेलिया जइहीं, अब काहे के का बतिया बाटे, हम सबसे पूछना आवत है, पूछे तोहरे बहिन से बताइन है, रच के तोहरा राय लइ लेई, अगर तोहार बहिनिया जाए, तू जाए, नहीं जाऊ। खाली संतोष कह रहा, जेकर बात है, वो खुदे तोसे बताए। वो खुदे अपने चैनल डाल के बताई दी। पूरा टेंशन ले? गलियवा में शोर भवा बाटे, आरी बगलिया, कि ओ तो ब्लॉगवा डाले हैं ना, जेकर मैटर है, उ बेचारी वंदना दुबे इज्जत बचावत है कि जाए दे, केहू मेहरारून के इज्जत बचावे चाहे का करे, हम केहू की इज्जत पे धब्बा लगाई। लेकिन वो खुदे फड़फड़ाता, अपन जुबनिया खोल के सबके इशारा में बताई देता, जर, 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 जर। अब जे समझे वाले होई, समझिन जाई, वंदना दुबे से दुश्मनी केसी बाटे और ओंसी केसी दुश्मनी चलत आटे। आपन पर्दा खुदे खोलत है। तबे कहत है संतोष कह रहा, खुदे जान जाबू। हम संतोष के है? है, हम ये नाते आ रहे बहिनी, मिले के सच्चाई जाने के नाते आ रहे हैं। और अगर कौनो बात होए, जेलिया चले बिन तनके हमहू सब संग चला। ठीक, चलू देखि आऊ। हाँ। देख के आ जाए, चला जाए, ब्लॉग व्लॉग तनी से रील उल बनाए जाए, एक्शन मार अब जाए। वाह, कमाई जे। अरे पोज दे जाए यार, ऐसे वाला, ऐसे वाला। हाँ। मजा आए। ठीक। चला ठीक बा, आई फिर एक आध दिन तब मिलब। ठीक। ठीक बहिनी, चली? ठीक बहिनी, चल। चल।